रगड़ दे दे जोर से। आज तोहार सारा बर्तन निकल जाई। गोरू आए तो रहेन, मगर चरे एको नहीं ने, सब साफ सुथरा बचा है। चला ठीक है, अच्छा भा नहीं चरे हैं। एके खदिया का करबे? खदिया जब कहा तब मार लेवे जाई ना। जब कहा तब नहीं, कल लाइके मार दे कि हुआँ। नहीं, कल हम ना रहबे, कल हम मेहरारू लगे नेवते जाबे। तो चला खदिया तो ले आए दे, हम मार देबे। अरे तो दोनों मिले चला उठा लेवे जाई ना, ओकरे बाद मार दे, तू कल रहा घरे पे अपन। हाँ ठीक है। और हम ई कहत रहे ना कि अपन जौन कच्चा घर बचा है, ओका गिरवाई के दोनों जने मिल के बनवाई के तोहरो शादी बियाह कराए देवा जाए, आराम दोनों जने शांति से। हाँ भैया, हम यही सोचत रहे। इतनी मिली मार चलती है। इनके दो जने के बाजार हमार नजरिए नहीं पड़ी सी। रुक जा, दोनों जने के बीच में आगी लगाई तो। अरे यार, जब से यार मुँह देख पेड़ लगाए, हमें एको बतिया देखे के नहीं मिलतीन, कान निकाह सब होइ जात हिन। आओ भैया लस्सू। हाँ भैया खुरपेची। अरे वो धोम का लिखत रहत रोज? अरे यार देखा थे, हमें एको बतिया नहीं देखाती हैं, कान निकाह होइ जात हिन सब। आओ चला अपन काम देखी जाए। कोनो नवा मुर्गा मिला का? हाँ, मंगरू और झगरू दोनों भाई मना एकदम मिली मार चलती है, एकदम हमार करेजा जल गा है, जान ल्या। चला फिर करा जाए अपन काम। चला अपन काम कर लीन जाए। तू मंगरू लगे जा, हम झगरू लगे जाते हैं। चला। ठीक है। ठीक है। ले भैया, आओ बैठा। तू एक काम करा, तू बैठा, हम तनी मैदान होई के आवत है, फिर चली जमीन खाद लावे। तई लेकिन जल्दी आ, ज्यादा टाइम ना वेस्ट कर, तो बैठा ना, नहीं तो कैसे बतलाए लगा। ओ भैया मंगरू। बढ़िया खुरपंची भैया। कहाँ गए रहे भैया? अरे गए रहे मैदान तनी यार। तनी के यार एक बात रहा ने। हाँ बताओ। देखा खराब ना लागे तो। नाही, खराब काहे लागी भाई? जौन तोहार छोटको भाई नहीं है। हाँ। अरे वो बहुत खुरापाती है यार। अरे नहीं यार, ऐसे थोड़ी हो सकता है। अरे यार मंगरू भाई, तू बातें नहीं मानता है। बतावा का बात है? घर जो बनवाया है ना, हाँ। कहा था हम रहब, और बड़काई के अपने निखार देबे घरे से। अरे यार, ऐसे थोड़ी होई। कैसे ना होई यार, अपने काने सुन के आवत है हम। अरे यार, तो जौन बात रहा अपने बार बड़े भाई से खुद बताए जाए के चाहिए ना, दूसरे दूसरे का इसका मतलब निकला था। अरे अपने भाई से ना बतायू, कहा था हमरे भैया हमेशा घरे बैठे रहा, हम कमा कमा सब भेजत है। अरे यार, ये बैठा है कि पूरा खेती बाड़ी हमरे भरोसे छोड़ के आएगा यार, 2 महीना बम्बई कमाए लेन तो दुनिया के हमसे। हम नहीं, हम बताए दीना, बाकी मर्जी तोहार या। इतना इतना बड़ा घात लग लेत यार। चली तो बताए उनके आज यार हम। लेकिन हमार नाम ना आवे। हाँ ठीक है, तोहार नाम ना आई। चला देखा, अब लड़ाई देखा, बड़े मजा आई। देखी लस्सू हमरे का करता है। और भैया झगरू? बढ़िया लस्सू भैया, और हो? बैठा महाराज। एक बात सुने, तोरे फायदे की बात यह है। बताओ भाई। बताई? हाँ बिल्कुल भैया। हम सुने हैं, जौन तोरे भाई मंगरू नहीं है। हाँ, हाँ। तो उनका सारी कमाई देत है, कमात है। अब भैया बियाह बार है नहीं ना, लड़का के देल नहीं ना, वो नहीं यहाँ तो नहीं देबे ना। नहीं, हम सुने हैं कि जौन कच्चा पक्का घर नहीं है। हाँ, हाँ, हाँ। कच्चा घर है तोरे, पक्का हाँ भैया, दोनों बा। हाँ। तोहर पक्का घर बनवा लिया है, कच्चा घर के पैसवा देता है बनवाए बरे, वो पैसवा लिए हड़प कहत रहेन, और तू जौन बियाह के पैसवा देता है उनका, तोहर बियाहो न करवइहैं। अरे मोर भाई, होइ सकत है यार, एक बार के कुल पैसवा नहीं देखो, तो हम डलबे करी था, वहीं उन्हीं के पास बा सब। हाँ। अच्छा है भाई, बताए दे, अब आवे दे उनको, बताई थी उनका आज। देख ला भाई, हम बताए दे, हमार नाम ना ले, ठीक अरे नहीं यार, तू यार हमार इतना भला करे यार, हम तोहार नाम नहीं भाई, ऐसे ना समझा यार। हाँ जी भाई, हमसे जे पूछे जाए जौन करे, हमार नाम मना होए चाहिए, हम तो अपन समझ के तोका बताए दे। ठीक है भाई, तू चला, नहीं भाई ना आए देंगे तो फिर बात गड़बड़ा जाए, टेंशन। उन्हों तू बताए कि हम सब जानते हैं, हाँ? ठीक है, ठीक है, चला। ठीक है, चलिए भैया। हाँ, हाँ भैया, आवे दे बहन बताई थी। अरे यार, लस्सुआ भाई आए नहीं। अरे भैया, आ गया का? और खुरपेची भैया? और भैया ठीक है। बताया? बहुत बढ़िया बताए बाटे, जौन बताए बाटे ना, दोनों जने बहिन लाठी चल जाई एकदम। हमहू जेतरा बताए, लाठी का छुरी की मार चली। बहुत दोनों जने मिली मार चलत रहे ना, दोनों भाई में। अब बहिन समझ में आई। अब बहिन देखे। देखा, एक काम करो, दोनों जने लड़े लगे ना, पहले बकवास लगे तो ना जाया। जब लड़ाई लगे, पटकी पटका करे लगे, तो चले होई तो दोनों चले होई जने। देखे। देखे होई, और सामने ना पड़ा। हाँ। नहीं पूछे लगे हैं दोनों जने, तो का होई? चला ठीक है, चला तो है फिर। ठीक है, चला, जब लड़ाई लगे तो बताया तू। हाँ, हाँ, चला। ये सरऊ 2 दिन से जाके बाहरे कमाए लागे तो बड़का नवाब बनी है। झगरुआ, हियाँ निकर बे दुआरे। का बा, काहे इतना गरमाना है? जा खाद लेके आओ। खाद लावे हम ना जाबे। काहे ना जाबे? नहीं, हम ना जाबे, हमका एटीएम दे, हमका पैसा काम है। पैसा काम है, काहे बे हमार पैसा मना निकाल? तोहार पैसा है तो तोहार हम खा नहीं डावत है, हम कहाँ पर पैसा लेके आए बस, हमका एटीएम दे। एटीएम ओटीएम ना मिली बे, जा पहले खाद लेके आओ। देखा, गरमा के बात ना करे। अंगुरी हटाओ पहले। हाँ, हाँ, अंगुरी हटा लेते हैं, फिर हमसे बर्दाश्त नहीं होता है। तू यार, तोका राम समझ के पूजत रहिए, रावण बन गया तू। कौन, केथा का रावण बे? हाँ, जब से बियाह भा, हम समझ गई सब तोका, जाने तो ई का सोचता बाहर रहते, हमका कुछ मालूम नहीं ना। हमार तो भला बियाह होइगा तो हम इतना बोलते हैं, तो तोहार तो आज सुबेरे बातें के भैया है तो। हाँ, यही बारे खड़ा था हम, अगर हमारा बियाह भा होत ना, तो महू यही तरह रह जैसे तू आज सब हड़पे कोशिश करता है। हड़पे कोशिश के करता है बे, हम का हड़पे ही है? अब कता रखे हैं हमरे बारे बतावा, सबसे यहाँ पूरे गाँव गावत है, घर ले ले, भी ले ले, रहा ना दे, भगा दे भाई। ज्यादा होता है बे। ज्यादा हो, मुझे बात करा, तू क्या अपनी इतना कमाई का यार, हम निकाल, निकाल दे। तब ये दूसरे दूसरे चढ़ाए माना। अरे लच्छू भाई। हाँ, हाँ, देखा हाँ। वहाँ लड़वा दिन का ना? हाँ, हाँ, लड़त ना, लड़े दे सारे के। अरे, खूब अरे, खूब एक मिली मार चलत रही। हट जा, तू जेकरे चढ़वा ना है, तो ओकर नाच छोड़ दे, हम छोड़ नहीं चाहे जो हो जाए। सारे कहते खुद चढ़ाए, आए हाथ में। तो से ज्यादा तू लड़का। सारे। चला, इतना बहुत लड़ चुके हैं, चला अब छोड़ा देवा जाए, एक दो पीढ़ी बरे फूट तो होइन गया। चला हो, चला जा, छोड़ा देवा जाए हो। रगड़ दे कहीं जोर से। आज तोहर सारा बड़कौल निकल जाई। ए भैया, ए, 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 भैया, ए, झगड़ू, झगड़ू। नहीं, नहीं, छोड़, छोड़, छोड़ दे के। छोड़ खूब भाई, इनका तो। पहले तू भैया छोड़ दे, का फोरी फाड़ दे, जितना दूसरे चढ़ाए में आया है ना तू। ई पता नहीं करे चढ़ाए में आया है। अरे, खुद आया है यार। ए भैया, ए, तू दूसरे ना लड़ा, ई तोहका उठिन बैठ के लड़वावत रहनी, प्लान बनावत रहनी। लच्छू भैया, अच्छा बता भैया, हम तोसे का कहत रहा? का कहत रहे? जौन कहत रहे तो हम बताए है। हम का जानी यार, ऐसे हम कबो मिले नहीं ना, इतना आदमी से हम बेहुआ नहीं रखी। अच्छा खुरपंची भाई, तो बताओ यार, ई का कह रहे हैं तोसे? जौन कह रहे हैं तोसे बताए है तो हम। हाँ, तय बताबे। अरे यार, हम इनका जनबे नहीं करी, आज तक कबो मिले नहीं इनसे, ना हम कुछ कहे ही। जानत है ना पहले गुरुआ, ये इतना आदमी कैसे दवाई करी जात है? हाँ, मंगरू भाई, स्टार्ट हो जा। चालू हो। मंगरू भाई, गलती हो गई, माफ कर दे यार। अरे यार, गलती दोनों मिले भाई, का करबे आप? चला कोई नहीं, चला खटिया लाओ, चली जा फिर भैया। चला, जल्दी पैसा लगा। हेलो भाई लोग। हेलो गाइस। हाय भैया लोग। वीडियो कैसे लाग भैया? अगर अच्छी लाग हो तो लाइक करा जा भैया, और शेयर करा जा, करा ज्यादा से ज्यादा दोस्तन के पास, और जो चैनल पे नया हो वो सब्सक्राइब कर ले भैया।